आज लड़की देखे जाए बा और सबेरवे बताए दिहे रहन अपने झिनकू, पता नहीं कहाँ चला गए। ए भैया झिनकू, ए झिनकुआ। का भा माई? अरे भैया, कहे रहन तुमसे कि दुल्हनिया देखे चलक बा, तो तू कहाँ बहरियाइ जात हा? अरे आवा जल्दी। का भय माई? सबेरे से तुमके अगोरत हई, कहाँ चला गए रहे हो? अरे माई, चला गए रहन अपने दोस्तवा किहाँ। अच्छा आवा लड़किया, चलो देखि आई। ठीक है बड़की माई, चला। या ललकी दखनाही पता नहीं कहाँ चली गई, अभी तक दिखाई नाई परी। ललकी, अरे ए दखनाही, अरे जल्दी निकला, चला लड़किया देखावा जाए। अरे आवा बहिनी, निकला जल्दी से, रहे द साड़ी वाड़ी पहने का, मेकअप वेकअप करे का है। एक दाईं लड़किया देख लिया जाए, तब बाद में लई जावा जाए कपड़ा उपड़ा, तब पहिन के चलियो नया नया। तब पहिले काहे नहीं बताई दीदी कि वैसे चलक है? एक घंटा से गैन बक्सा उल्टत रहेन। हो नहको अकाज भवा। अच्छा चलो अकाज भवा, पहिले जाई लड़किया देख वोख लियाई, पसंद आइ जाए तब फिर से चला जाई। हाँ जीजी, ई सही रही। चलो फिर चलो, काहे देर करत हियो? जा भैया झोरवा लई ले, एक आध किलो लड्डू वड्डू लइके जावा जाई। जीजी अबहिन का लड्डू वड्डू लइके जाबू? हाँ जीजी, जब पसंद आइ जाई तब दिहो उहो लड्डू वड्डू। मान लियो अब वही पसंद आवा जाए तब खरीदबू बजरिया में खड़ी होइके लड्डू सड्डू? हे माई हे, खरीद लेत हैं एक डब्बा लड्डू, और जब पसंद आई तो दइ दिया जाई, और जो नाई पसंद आई तो अपने सब खाई लिया जाई। ओ दे भैया, सही कहत है। अच्छा चल, चला जाए, कहिया से हेरित है लड़की, यक्को मिलते नहीं। हे भगवान, अब की जोड़ा भिड़ाई दिहो। पसंद आइ जाए बियाहवा, होई जावे हमरे बेटउआ क अब की सलिया बियाहवा। बड़ी देर होई गए, अबहिन केहू अइबे नाई किहिन। कहत रही कि सबेरवे आइब देखे, का जानी का नाई है का देखे। लागत फोटोवे देख के रिजेक्ट कइ दिहिन कि का होई गए, अभी तक पहुँचिन नाई दादा। अरे केहू बाय घरा मा? अरे मोरी माई रे, लागत है आई गई। ये भिट्टी, हाली हाली चहिया रख दे, गरम होइ जाए और पकौड़िया छान जल्दी से, और जब तोसे हम कहब तो तैयार होइ जाए और मुँहा बाहर कइके छाने, ठीक? ठीक है अम्मा। के हो बहिनी, आवा चली आवा भीतरवा। अरे आई गई ना आप सब, आप सबका इंतजार करते रहन। आवा आवा बैठा। और बतावा बहिनी, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ बहिनी, हाल चाल एकदम बढ़िया बा, एकदम चकाचक बाटे। लाओ लड़किया देखाई दियो, देख लेई, हमरे सब बड़े जल्दी में हन। अरे बहिनी बैठा, कुछ चाय नाश्ता कइ ला, तब वही लागे लड़कियो देखाई दिया बा। नहीं नहीं, हम बहुत जल्दी में हई, पहिले लड़किया देखाई दा, फिर बाद में चाय नाश्ता करब। जल्दी जल्दी चला, लड़किया देख लिया जाए, और अगर ना पसंद आई तो एक जगह ही औरो हम देखे हैं, वहू देख लिया जाए। हाँ माई, जैसे तोहरे समझ में आवे। तब बहिनी चाय नाश्ता का बवाल ना करा, देखाई दा लड़किया का हमरे सबके, फिर ओकरे बाद में हमरे सब चली। अरे ऐसे कैसे हमरे दुआरे पे आए हो, एक गिलास पानी वानी पी लियो, कुछ खाई लियो तब्बे जाओ। अरे हाँ हाँ, पानी वानी तो पियत रहा, पहिले लावा लड़किया देखाई दा। अच्छा ई बतावा बहिनी, लड़कवा इहे है? हाँ हाँ बहिनी, लड़कवा इहे है। अरे बहिनी, बड़ा रुपया खर्चा किहे हने इनके पढ़ाई लिखाई में, अब यह जाना सरकारी नौकरी पक्का बाटे अब की। अच्छा अच्छा अच्छा, ठीक तो बाटे, जोड़ी बड़ा बढ़िया रही हमरे बिटिया के साथे। अरे बहिनी, तू अकेले जोड़िया भिड़ाई लेबू? तनकी बोलावा लड़किया का, हमरो सब देख लेई। हाँ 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 बहिनी, बोलावत ही, रुक जा। बिट्टी, ए बिट्टी, चली आवा, देखा मेहमान लोग आवा हैं, तुमसे मिली हैं। आवत बिया। तो बहिनी, बिटिया हमारी यही, देख लियो, अब पहिले चाय नाश्ता कर लियो, तब देखियो। हे अम्मा। का बेटवा? लड़किया तो बड़ी सुंदर ही, एकदम हमरे मन के ही। चुपाई मार के बैठा रहो, जबले दान दहेज के बात ना हो जाई, तब तक कोनो बात ना होई। चुप रहो। हिजरो पुतऊ। पी लियो बहिनी, पी लियो चहिया पनिया। पियो भैया, पियो चहिया। हाँ, हाँ बहिनी, पियत हई। हे माई, एकदम हमरे मन के दुल्हन बिया। भिड़ाई दा ई रिश्तवा, भिड़ाई दा। हमरे बड़ा सुंदर लागत ही। हमरा जियरा तो डोलत है माई, डोलत है। ज्यादा छरछरा ना, अभी कुछ फाइनल नाई किहन, ऐसे कैसे कह लेई? अच्छा ठीक है मैया, फिर बातचीत कइ लिए। अरे भैया, झिनकी से पूछ केतना पढ़े लिखे ही, काव ढंग है, कै बहिन ही, कै भाई ही, काव गुन गुर है, कुल पूछ लिए। ब्यूटी पार्लर वाला सीखे बा कि नाई? सिलाई कढ़ाई करे जानत हिन कि नाई? हाँ, ब्यूटी ब्यूटी पार्लर ना सीखे होइहैं, तो हमार मेकअपवा के करी? अब ब्लाउज सिवाई एतना महंग होइ गया है, और सिए हुए जनिहैं तो दुइ चार पैसा बचबे करी, और डिजाइन डिजाइन में सिवाई। ये बहिनी, एकरा कुल का टेंशन ना लियो, हम अपने बिटिया कुल गुर दिए हैं, लिंटर तक पढ़ाए हैं, ब्यूटी पार्लरो सिखाई दिए हैं, आ सिलाइयो सिखाई दिए हैं। आ या देखा, जौन सुटवा पहिने ही, ये खुदे सिए ही अपने हथवे से। हाँ बहिनी, ई जौन ब्लाउजिया हम पहिनेन, हमार बिटियवे सियत ही, कहूँ बहरे नाई जाइत है सिवावे, सबके ब्लाउज हमार बिटिया सियत ही। कुल काम तो कई लेत ही, बर्तन माज लेत ही, झाड़ू लगाई लेत ही, पोछा लगाई लेत ही, काम काजू ही हमार बिटिया, खाना बनाई लेत ही, यक्को काम हमें नाई करे दियत ही, गोबर पाथ लेत ही। तनी पूछ ले माई, पढ़े लिखे हैं कि नाही? इनके माई जौन बताइन, हम्मा उ कुल समझे में नहीं आवा। हे भैया, बियाहवा तोहरिए सथिया हुए बा, त तुही नहीं पूछ लेते नीक के। हाँ बहिनी, सही तो कहा थू, रहे बहन है सथिया, त पूछ ले जौन जौन पूछे को है, पूछ ले भैया। अच्छा, ई बतावा, केतना पढ़े हयू? हम बीएड किए हई। हमार माई उतना नाई पढ़े है ना, एही नाते नाई बताइस पाइस तभी नवा। अरे हे माई, बीएड करे ही, कहूँ टेट वाली परीक्षा निकाल लेई ना, तो एका सरकारी नौकरी मिल जाई। हाँ, फुरे भैया? हाँ माई। अच्छा, ई बतावा, कै भाई बहिन हियो? हम अकेला बाटी और हमरे दू ठू भाई हैं। अरे माई, ससुरियो जबर लागत बाटे, दुई भाई हैं और अकेले ही। तगड़े मिली कुल दान दहेजवा लागत है। भैया, सही कहत हो। अरे हे भैया, हे भैंसियो दियब हम। देखत है माई, भैंसियो दे हैं। अच्छा, ई बतावा बहिनी, तू इनके माई हो? हाँ, हाँ बहिनी, इनके माई हुई। तो ई बतावा, बियाहवा में का दिहे हैं दान दहेजवा में? अरे का बताई बहिनी, यही सरकारी नौकरी के चक्कर में इनके पापो बेरोजगार होई गए। अब हमरे सबका यह विचार बाटे कि एक ठो साइकिल दे दिया जाए और दुई ठो डग और आपन एक ठो 20,000 का एक ठो सिकड़ी ले ले हैं और उहे जौन बेड सेट, फ्रिज, अलमारी देवे के रही, उ कुल दे दिया बा। अरे बहिनी, एक जनी औरो ही, तो मने इनके जितना दिया उतना वनहु दिए के पड़ी। त मने इतने दिए के जोर बा तोहरे, यसे ज्यादा ना दियबो? अब जनते ही बहिनी, इतना महंगाई बा, अब जितने हमार जोर बाटे उतने तो हाकी। त बहिनी, जब तोहरे दिए के जोर नाई बा ना, त रिश्ता कैंसिल बा। अरे माई, ई का करत है? यतनी नीक लड़की और रिश्तवा ते कैंसिल करत है? चुपाई रहो दहिजरक पूत, तुमसे क्यों कही से बोले के? यतना कम दहेज दान दियत हिन और अकड़िया देखो केस देखावत हिन, चुप रहो ते। अब मेहरारू अभी आइस नाई कि बलबलाए चालू हो गई ही लागे से। यही तुम्हारा जाता, ना कुछ दियत हिन ना कुछ कुछ, लंजू पंजू कह के कह दी का बियाहवा। अरे अभी एक जगह औरो देखे है, चलो वहीं देख लिया जाए, है नहीं तो हुआं के जाने तगड़े माल पानी मिले। काहे बहिनी, काहे ऐसे काहे करत हियो? हमार बिटिया टेटक परीक्षवा पास कर देई ना, तो खुदे तुहे कमाए कमाए पैसा महीना में देवा करी। हिया बहिनी, सबके देखेन, बस ये नहीं देखे के बाकी बा। हमें बझावा ना, हम जाई त कहूँ अंते देखे। जा बहिनी, तब जाओ, हम रोकब ना, लेकिन हमार बिटिया कुल काम कर लेती, कोनो कमी नाई बाटे, खेती बाड़ी, कुल चीज कर लेती। अब लेकिन जाते हो तो जाओ बहिनी, काव रोकी हम। बहिनी, जब हमार तोहार पटबे न करे तो कौन मर्जी? लेनी देनी में कुल बैठत है, और जब लेनिए देनी में कुल बिगाड़ बाए तो कहाँ से बैठी? अच्छा बहिनी, तोहार पकौड़ी चाहिए धरा बाटे, हम जात है। अरे बहिनी, तो का भे, रिश्ता ना तय बा तो चाहिए पकौड़िए तो खाई लियो। अरे ऐसी तैसी तोहरे चाय पकौड़ी के। चल रे भैया। वैसे जीजी, लड़कियां हमरे बड़ी सुंदर लागत रही है। चुप्पा रहो, यक्को जनी सांस ना लिहियो। अरे जीजी, एक दाइन और सोच लियो, धन दौलत माने कुछ नहीं हुआ। धन दौलत का कहू तो आवा करत है, जात करत है। कहत है हमका सिखावा ना तोहरे दोनों जनी, चलाई हैं अक्किल सिखावे। चला जल्दी यहाँ से। अच्छा बहिनी नमस्ते, चली था हमरे सब। जा बहिनी, जब नाई मानत हिन तब का हो। जाई बहिनी, आज और एक लड़की देखे आई, देखैया है, क्या जाने फिक्से होई जाए। ये बहिनी, ए भैया झिनकू। का माई? ए भैया, चलो लड़किया देखी आवा जाए, बड़ी नीक ही दुल्हनिया और दानो दहेज बहुत ढेर मिली। अरे माई, हम्मा उहे लड़किया पसंद रही, का जानी काहे तू कट कई दिहू। अरे चुप रहा भैया, एक से एक लड़की मिली है, आज चला देखी आवा जाए। ठीक है, तब चला माई। ए ललकी, दखनैहा। का बा जिज्जी, चले के बा लड़किया देखे कि नाई? अरे तो वही खत्ती तो बलावत है। जा जिज्जी, वही दिना इतना नीक लड़की रही, ओका रिजेक्ट कई दिहू। और यह कुल मामला में ज्यादा सोचे विचारे के नाई चाही, पैसा आवत है और जात है। दैन अच्छा रिश्ता रिजेक्ट कइ देबू ना तो दोबारा नीक तो मिलबो ना करी। का भे देखनही, हमें ज्यादा ज्ञान ना बाटे, और चल सीधे साधे, हाँ नहीं तो। अरे पागल, वसे नीक रिश्ता आज देखे चलत हई। अच्छा, तो ठीक बा जिज्जी, चला जिज्जी। देखे बिट्टी, तोका वहाँ लइके चलित है और ज्यादा लबर लबर ना किहे। हे दीदी, हे, बूढ़ा मिठाई उठाई लाए नहीं तो दबर दबर खाई अब, हैं? नहीं, कुल ना किहो, नहीं दुल्हवा का सोची। अरे दादा रे, अरे दुल्हवो आई बा, दुल्हवो। हाँ, हाँ, दुल्हवो आई बा, लेकिन वह जाके लबलबायो ना। अब बोलियो ना, खाली हूँ हाँ किहू। लेकिन भाभी, दुल्हवा के हम आँख मारब और एक ठो चुम्मा दियब। अरे दादा रे, हमार नाक पाक ना कटायू, ई कुल ना काम वाम किहू। नहीं वही लागे तोहार रिश्तवा कटे जाई, तब रही जाए मूड़ी फाड़ धई के। नहीं भाभी, नकिया नाई कटाई, खाली आँख मारब आँख। कही दुल्हवा दादा, हमार दुल्हनिया बड़ी तेज बा। अरे पगलेटे, ऊ आँख वाँख ना मारेउ, न कहिया लड़किया फराड बिका, इही लागे से आँख वाँख मारत हई। अच्छा, अच्छा, अरे नाही भौजी, सब जनी जनिहा कि लड़किया बड़ी तेज बा। आजकल के जमाने के लड़की ऐसे हुआ थी, हाँ। अच्छा चुप रहा, ज्यादा बोला ना, न लइ जाके वही कोठरी में तुहा बंद कइ देब। और तोहार बियाह उआह होत रही, तब रही वहीं बंद होई के। अच्छा, नहीं, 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 नहीं भौजी, हम तुथु नहीं तलब, खाली ऐसा देखब और तुथु नहीं तलब। अच्छा भाभी, ये सुनो, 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 सुनो। अब का भाई? अच्छा ये बताओ भाभी, जब हमार बियाह होई जाई, तब दुल्हवा हमार मोबाइलिया देई ना? मोबाइलिया नहीं देई, टीविया देई, टीवी। अरे मोरे मैया, जब मोका मोबाइलिया ना देई, तो मैं टीविया कैसे देखब? कहाँ रखब? जल्दी चलो, तुहा लइके चली दिखाई। कोनो तुहे पसंद नहीं करत, कुल रिजेक्ट कइके चला जात है। बूढ़ा बुढ़ऊ तो मर गइन, हमरे मूड़ी धइका चला गइन। अब तुहे कैसो न कैसो कइके बियाह कइके हम छुट्टी पाई, हैं, नहीं तो। हे माई, ई कौन लड़की हुए? चुपाई मारे बैठा रहो, नीक तो लागत बाटी। का रे माई, करिक्की तोका नीक लागत ही? काली कलूटी अस बाय। अरे चुपाई मारे रहो। हे भाभी हे, दोलवा धइली तब जनी का दोलवा। अरे गोड़ ओड़ रहे दे, यहीं से नमस्ते कइ लिया, नहीं कहूँ चहिया वहिया फाट पड़े दादा, तो हो और बेइज्जती होइ जाए। थपका नमस्ते, ये दुल्हऊ, राम राम। का रे माई, ई का कहती है? अरे राम राम कहत ही, और का कहत ही? अरे मोरी मैया रे, ई बौदी ही का? हम बौदी ना हई, हम बौदी ना हई, हमार फन फरोल बा। अरे माई, कैसा ई बोलत बिया? कहो बहिनी, ई लड़किया के जबनिया तो जैसे बाझत बाय। अरे नाही, बाझत नाई बा, तोहरे सबके देखत ही ना, वही नाते से शर्मात है। अच्छा, अच्छा। ई चेहरवा के टेंशन ना लियो, फेयर लवली मंगाए है, एक डिब्बा लगाए ले हैं, बियाहवा तक गुरहर होइ जाई हैं। अच्छा, अच्छा। अच्छा भैया, बताओ, पसंद है तुमका? पसंद हो तो लियन दियन के बात करी। काव यह दे हैं, करिया भूजा भाटा बैगन निहाई थी, करिया तावा यस। अरे नाही भैया, हम फेयर लवली मंगाए ही एक डिब्बा। तलिया ना कहा हमें तलिया, हम तलिया ना है, हमार भाभी मनाए ही फेयर लवली, लगाए हम होई जब गोलहाल, तुमते दादा गोलहाल होई जाता ना। तलिया, तलिया ना कहो, हाँ। चुपाई मारे रहो, हम बात करत है ना। अरे माई, अरे माई, ऐसे हमार बियाह करेबे तो हम आत्महत्या कइ लियब। चुपाई मारे रहो दहिजरू। पहिले दनवा दहेजवा देखा देबे काव दिया थिन, ओकरे बाद देखा जाए कुछ। अरे माई, दनवा दहेजवा ना दिए कई, कलिया कलुटिया से हम ना बियाह हुआ करब। देखा भौजी, हमें कलूटी कहा थिन। कलुआ कलूटी हो तो तुहा कलूटी नहीं कहब का, ऐश्वर्या राय कहब का? चुप रहा भैया, चुप रहा। दनवा दहेजवा बतिया करे देबा कि नहीं? हाँ बहिनी, तब लेन देन के कौन विचार बाय? हाँ बहिनी, तब कोनो तगड़ा लेन देन कर दी ताकि पगली के बियाहवा होइ जाए। न जिंदगी भर हमरे खपड़े बैठा रही हैं। बूढ़ा बुढ़ऊ तो चले गए टीटा बाय के, जाई थे एक बीघा खेत बेच के वहीं में से दान दहेज कुल दई दिया बा। कुछ बोलत नाई हो बहिनी, काव देबो काव नाई। अरे बहिनी, फोर व्हीलर देब एक ठू। का? Four wheeler? हाँ बहिनी, और एक ठू स्कॉर्पियो देब और सोने की सिकड़ी और 50 लाख रुपया। 50 लाख रुपया तिलक और गाड़ी, तब तो हम कलूटी से जरूर बियाह करब। अरे भैया, दुल्हनिया तो हमें पसंद बिया। यतना दान दहेज मिलत हो, दुल्हन ना पसंद आवे? हमें तो बहुत पसंद ही, हम तो करब बियाहवा। अरे अम्मा, अगर तुहका पसंद बा तो हमहू पसंद बा। बहिनी, ई रिश्ता हमरे एकदम पक्का बा। हमार लड़को पसंद कइ लिहिस तोहार बिटिया, हमहू पसंद कइ लिहन। तब बहिनी, कहिया लइके अइबू बरतिया हमरे यहाँ? बस बहिनी, परसों लइके आइब तोहरे यहाँ हम बरात। हाँ, व्यवस्था किए रहो एकदम बढ़िया, पूरा खाए पिए वाला। हाँ, जरूर जरूर, एकदम बढ़िया व्यवस्था करवाई, बफर सिस्टम उस्टम कुल लगवाई। हाँ, चलो बहिनी, केतना जल्दी ये हमरे सर से पर से चली जाए, हाँ, नहीं तो। चलो बहिनी, अब चली थे, परसों लइके आइब बरात लइके। अच्छा, ठीक, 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 ठीक। कहो जीजी, एतना बढ़िया लड़की देखे रहिन, ओका रिजेक्ट कई कई कलिया कलुटिया के पसंद करत ही। अरे तू देखत नाहीं हो, दान दहेज पाई ही एतना ढेर कुल, हमरे सब कुछ बोलबो करब तो अब सुनाए ढरिया चार गारी, तो वसे नीक बोलबे ना करी। हाँ, हाँ, सही कहा थियो। बदवा में अपने पछतइहैं, ना पछतइहैं तब कहे का। अपने सबसे कौन मतलब बाय? अच्छा ठीक है बहिनी, चलत हई, राम राम। लाम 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 लाम, सबका लाम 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 लाम। एकर बोलिया सुन सुन हमरे बड़ा हँसी लागत है। अरे बहिनी, तोहरे सबके नीक लागत ही दुल्हनिया, कमेंटवा में बतावा जाए। हाँ भइया बहिनी बाबू लोग, ई सही बात होए। इहे हकीकत हो, आजकल दान दहेज के चक्कर में लड़की में कोनो ऐबो रहे तब्बो उहे कबूल बा। और जहाँ दान दहेज ना मिले, वह लड़की में केतनो गुण हो, केतनो काव हो, लेकिन उ लड़की रिजेक्टे मान जाई। हम्मे का करे के जीजी, आपन पतोह संभारे। अरे, अरे, अभी कहाँ जात हो भइया लोग, बाबू लोग? हमरे चैनलवा के सब्सक्राइब करो, शेयर करो, और हमरे चैनल का नाम हो संध्या कार्टून चैनल।